ये महल सोवाई बियटी कई बाबा रे, आजी कवन दियई बेनिया डोला मई रे। या भैया कल्लू, अपना माई तनी पठाई दिया हुआ। हाँ, हाँ, जात है, सोगैली खाई जात हैं, जल्दी से नहीं पठावाओ। बेनिया डोला मई हँसी पूछे लागी बात हो, केतना दहेज दियबो बियटी कई बाबा हो। हाथी दियबै, घोड़ा दियबै, सोलह सिंगार रे, मदनी हथिनिया दियबै, द्वारिया कई चार रे। या बहिनी, जल्दी से नहीं पठाई दिया हुआ अपना अम्मा के रे, बहुत दियार हुआ तो बस आ गई लिया खाई कहीं। हाँ, हाँ, जल्दी से पठाई दिया। अनहर लोग का ना जानी कितना काम है जात बा, जब केहू के खान बजे जात बा, बियाह गमन ताऊ। हरदम पेलते रहत है, ढिड़वा नहीं भरे आवत है अनहर कुल के। हे हमार जीजी, सियान तौ नाई हिउ। ये हमार जीजी, हम कहेन दुई रोटी सेक देई, खाई ले तब जाए वही लागे, ना तब वही 12-1 बजे तब कब खबा खाई है खाना पानी। नाई हमार बहिनी, रिसियान नाई रहन हुआ, या सोचत रहन जल्दी से सोई गई खाई ले तब जाए वही लागे कि जब नहीं आगे कौनो काम भार बढ़े। अरे वाह जीजी, तू है कवन चिंता फिकर बा? तोहरे एक ठो नंद बा, तोहरे एक ठो बूढ़ा हईन, आ का जाते तीन चार ठो नंद हईन, कुल मिलके कइले हैं। तू काहे इतना डरात है? तोहरे त पार ही भई जाई जीजी, हमरे लोगे के कवन पार होई? बताए काटे नंदे कौनो कामे गिर ना आया हईन, आ बूढ़न चाहत जवन गत के हईन कि दुनिया जानत बाय। अरे तब बहिनी, अरे बूढ़ा हमें जौने लायक हईन तौन भगवान ही जानत है। देखत नाई है माई धिया बैठा सलाह बू के हईन। ई का है जीजी? वाह बहिनी, अब इनके कहे मतलब बाय, जतना बिटिया के ससुरारी से आवे चीज जेवर, ततना इन्हें कुल दई दे, देखाई दे, सुनाई दे महतारी धिया कहीं है कि जौने इधर उधर कह दिए। अब बहिनी, इतना हम उनाई बाटन, इतना हम का करे देखाई दे सबका। अरे तब जीजी तो है, अब बियाह गौन में एक्के हाथ रहे चाहे 50 हाथ रहे, तो वही माई हराई बहाई, तब कहिया हम ना लियन, मैं कहिया हम ना लियन। जीजी तो यही में कुकुर वजाही हुई दुनिया भर के रे। ये जीजी तो बूढ़ा काहे नहीं कहू बढ़रवा करे कहीं है? अब जिंदगी भर बहिनी नहीं करी है, तीन तीन ठोर बिटियारा के करीन, दुई दुई ठोर लड़का के रे करीन। अब हमहू तो कब करे चाहिए, हमहू चार चार लड़के महतारी भई गए हैं, गलत कही तो कहा बहिनी। अरे हमहू तो बूढ़ पुरनिया भया हैं, हमें नहीं करे चाहिए बर्बाद ढारा, जिंदगी भरी नहीं करिए। अब जिंदगी भरी मरिबे ना करे, तो हम कभो करही के ना पाई बड्ढारा सड्ढारा। अरे नाही जीजी, तब तो हइये बाय। अब देखा हमरे बूढ़ा बैठी है, गबर गबर तुरंत बियाह गवन ठनता है, तुरंत पहुँच जाता है मौर धई के। कहा बूढ़ा चाह तू है एक चक्कर कहे ना चाहे कि लिया पतहिया तू कह दे एक दुई ठो बड्ढारा। आ जीजी, हमार मन ना कहत बाय बड्ढारा करे कही है। अरे बहिनी, तोहरा सबके भला भई हो। अरे सास ससुर बाटे तब भी तो कहता है बड्ढारा है, और न रही है तब क्या करी बहिनी? हम कुल के खिलाफ है, लेकिन एकरा खिलाफ नाही हयन। अरे तू है का बहिनी, तू तो कर ही पावत है, तो तू काहे खिलाफ रहबो? तू से बताए दे बहिनी, जब केहू लड़कन के जन्मदिन ठन जाई, कुल छन जाई, जब कह दी अम्मा हुआ लाई, हम ही कथवा सुने, त जन बैठी भतारी काटी महतारी धिया, ई हमें सबका सुनाई नहीं देता है। अब काल हुए, एक ठो बिटिया के बियाह कढ़ायन हम, हई वाला जवन रहा ना, अरे ईटिया पथावा बाबा, ईटिया पथावा रे, ईटिया पथाई बाबा, महला उठावा रे। हाँ, तुसे बताई देबे बहिनी, चार मनई बीचे हम ये बेइज्जत कर दिया है। जैसे ही नहीं हम कढ़ायन तैसे कहा तिनिया मटका, ई तू हमारी के ना कहाँ पाई गई हुआ? माने हम पुरतहिनन से नहीं रखे हैं गाय बजावे कहीं है, आ तू तुरंत ने कढ़ाई बैठ गया, चिपाई मार दिया वही गाना, नहीं तो मारत दाँत टूट जाई। अही रे मोरी मैया, ऐसे कहिन जीजी। तब बहिनी, वही टाइम बहिनी हम एक चुप हजार चुप तुसे बताइत बाय। रोयन बहिनी वहीं बैठ के बेदिए पाई है और रोई उठ के चली आयन। हमार बच्चा तुसे बताइत बाय, हम वही दिन रात खाना नहीं खायन। और रोई रोई हमरे हौली हौली आवे। बताओ ले हाली, तो यही मेर हम मैं कहूँ चार मनई बीचे मैं यहाँ तो तू हमें मारी सकत ही बहिनी। आ तुसे बताइत बा बहिनी, ई हमारी करेजवा फाटई। लेकिन हम आपन दुख कैसे कही बहिनी, जैसे कही चार मनई हमें उल्लू बनाए लिए कि बहिनी तू तनी भर बाती कहे रुआवे लागियो। आए बहिनी, लेकिन त ई बतिया कही बल बैठे से गलत कही तो कहो। तब जिज्जी, सुरवई से नी भतारी काटी बड़ी रंडी रही, जो एन्हरे से चली जाव रस्ता से नी, त हजार गारी दियत रही एक मुँहे। हमार भतारी काटी निहारे आवथिन, सामान निहारे आवथिन, देखे आवथिन। जिज्जी, तुसे बताई बाय, इधर के रस्ता नाई चलत रहा। देखत है बिटिया ना, ये भतार काटी कुल हमरे बुराई बतवात भई हैं। अरे अम्मा, जब कहूँ सुन लिहन तार बुराई, त एक जन के पकड़ी टंगवा और फाड़ देब चैलायत। फिर दोबारा आवे का नौबत ना आई इन्हीं सबका। या जीजी, तोहरे डर नाय लागत बा? चुपाई मारे कहूँ सुन ली बुढ़िया, त लार गारी सराप दियाई। हाँ, तुम कुछ डराइत नाय बाय बुढ़नचा के रे, जानत नाय है इनवे, अब वह जमाना नाय रहि गवा बाय। पहिला जमाना में सब सहि लियत रहा बहिनी, अब के जमाना में केउ ना सही। तुरंते मुँह पर जब पत्थर मरिहैं त ईंटा से जवाब पइहैं वहाँ कई। सोचित रहे बहिनी 10 बिटिया हिन, नवा एक नंबर लाग बे बहिनी, एक ठो और बच्चे हई, वह कह के छुट्टी पाए जाई, न त कहूँ मोर मराए जाई बहिनी, त एक बड्ढरवो न करे पइबे हम, ई बुढ़नची दिना रतिया बैठिन रही बड्ढरा करे खत्ती। नाय हमार जीजी, तू कई डारो बड्ढरा, आपसी हमका बताई था तू है, जिंदगी भरी नहीं ना करी है। अरे ये ना मारे तो का तू बड्ढरा में ना करवाए, गलत कही तो कहो। अब तू बताई दे बा, चीज जेवर कुछ दिहो ना, एन्हरा कुल कर रखे कहीं है। हाँ। ऐसे ही तो झिनकन के बिटिया के बियाह में भवा रहा, दीन अपने बूढ़ा कहिया रखे कहिया, बस सगर चीज अपने बिटिया का दे दीन बहिनी उठाई के रे। और जब बहिनी डाल पूजा होएला, तुसे बताई त जवन हऊ हऊ बीपो मचा उनके घरे कि लीलार झगड़ा कचाहिन मारे मर्दवे मेहररुअन का गोड़वा गोड़वा टूट टूट जाए बहिनी। हाँ, वो सही कहा तू, मारी ना झिनकन अपने सरहज के टोपिया उजरी गा रहा मुड़वा के उनके। अहि रे मोरे मैया, तब बतावा भाल बहिनी, लाखन करोड़न का चीज चली गई रही, हेराई गई रही, और किहा रहिन बुढ़नचा भतारी काटो, और बारी जाए बेचारी वही कुल। तब जीजी, कुल मेहररुआ द्वारा चार हो जात रहा, पहिने रहिन साया ब्लाउज, तुसे बताई देबै, घिर्रा घिर्रा अंगड़वा भरिया मैया लथार लथार के खरियादे बहिनी झिनकन। आई मानो बहिनी क्या के द्वारे, क्या के चार, क्या के बराती, क्या के अराती, मार छिछवा लिया तर फैकावा रहा। अरे तब तो उनका पानी में पखना नाय लागत बाय। भाई जीजी नाय बाय, तब उनके पखना में पानी नाय लागत बाय। हाँ, हाँ, बहिनी बहाई। तब जिज्जी दिहु नहीं न बड्ढारा, ठन सड्ढारा करे कहिया। बहुत आग लगौनी, लूकी लगौनी बाय भतारी काटी। अरे मोरे मैया, बड़की अम्मा तोरे पीछा खड़ी बाई रे। अरे मोरे जिज्जी, अब का होई, बचा लो जिज्जी, ना त मार मार उठा होई जाई अब। कहाँ भतारी काटो, तनहर अलवा गाय है, सगाई दिखाई कि हमार बुराई करे आए है, वाई। क्या जानी है हमरा गोड़वा उठावना रवा, आय? क्या जानी जोरत है अपने सास ससुर कहिया ताकि आई बाई हियाँ बुराई करे हमारे। या बड़की अम्मा, तहार बुराई केहू नहीं करता है। अब कवन मेर करबो भतारी काटो? रुक जा भतारी काटो, तन्हरे लोग के मर्दन का बलाई के एक जन के अब हम करतूत बताइत है। केन्हे कुल का छुट्टा साँड़ छोड़े है, परपंच बवाल करे कहिया है, सबके घर बिगाड़े कहिया। हाँ, हाँ, तब तुहे उजाड़ दिया है सभे। भतारी काटो के ना नहीं कहा, तो तार जवन गत करे तो कुकरी बुला दी ना भवा हुई। रुक जाओ, जाए पहले हम उन्हें बला ले चैत राम कहिया तो तार वही लगे बताई। अब का होई जीजी, अब तो लागत बाई घर से नहीं निकाल दीन जाबे हम सभे। कुछ ना होई, बला लेके आवे तो दियो इन्हें। तन्हरे लोग बैठाओ।